ये असो बाढ़ वाढ़ ना आई। बाढ़ आ जात तो भला पेड़े चढ़ के टट्टी करे लायक बहुत बढ़िया है। एक यही कइनवा धइ लिया गोड़, एक वही कइनवा धइ लिया। अरे, ये कौन में डोंगा है हो? अरे, ये देखो, ये तो मनई गोड़ है बाप, ये पेड़वा मा से कल्ला फुटा है का? लाए हका नहीं हलाई झुलाई देखी तो। अरे, ये तो देख ली, जीवधारी गोड़ है मनई, मनईन केर होए तो देख ली। नहीं तो बम छोड़ दे, बाप बिलाई, ये नहीं आए, बाप, आई रे बपई, हम चौंके रहन कि मनई केर गोड़ होई रे बाप, होई रे दादा, तो नहाई गल, बिलाई गल, ये तो वटिया वटिया में, इधर मारी रे झर दे, ये बाप रे बाप, बिलाई गल, जाई कहूँ धोई होई। अरे बाप, हम जान गए नहा दादा, हाँ, कि ई मनईन केर गोड़ होए। हाय रे बाप रे बाप। ई कौनो कोचत है दादा? ई कौन होए कोचत है? ना भूत है, ना शैतान है। गोड़वा कोचिस, त कहे पिछोड़वा कोच दी दादा बहुत जोर से। ओहो, बहुत जोर भभान दादा। हमरे ख्याल से जनो परेत वरेत होए का? अब हम का बताई, हैं? वाह, भैंसिया जात ही, कहाँ गवा? ससुरऊ नहीं के, कहाँ गवा? चली देखी तनी। आय? अरे बाप रे। तुहका भैंस चरावे कहेन ना? हाँ। तो तू ई पेड़वा चढ़ा का करत? अरे चेतई भैया, जानेउ नाही, तो पेड़वा पे चढ़ के ना चराई, तब जमीनिया पहिन चराई। मने जोगिया मेहन बाघ आई गा है, एक जोगिया के रे यादव कहेन मारिस है दो झपट्टा, तो दोनों हाथ कर मांस निकाल लई गा है। तू नाहीं जाने हो? हम नाहीं जाने। या लियो, यहाँ जोगिया मेहन जौन है, जोगिया से आवत है यहाँ जंगलवा में, सरावस्ती का, सरावस्ती जंगलवा जात है जोगिया में, और टहरत है, और डेर के मारे हम बिरवे बैठ हन चेतई भैया। हाँ। त मने भैंसिया अतरा दूर चली गए। अरे तब, कते हाँकी हो? अरे तब का करी? अब लड़के लोग आवे तब नहीं साथे उतरी और हाँकी। अफो। ए चेतई भैया, तुहिन कोचे हव, त कहे आए हो, हम्मे हेरत हव। नहीं रे। तुहिन कोचे हव, झूठ बोलत हव। अरे का कोचन, कब कोचन, का कैसे कोचा, हमें का पता? तब तुहे नहीं पता है तो चलित है काका से पूछी। क्या इन्हें चुप्पे से काका ना आए होए, कोचिन होए। ये कोची कोचौअर खेलत हो ससुरऊ नहीं के। आओ घरे संझक तब बताई। चलो भाई संझा देखब हम काका के साथे अइबे, देखी तू का कइले हो हमार। हाँ, अब चलित है काका से पूछी के कोचा। अरे दादा, निहुरन ता पिरान, ओफो, जान परत है भैया वहाँ सूजा उजा बांधे रहा का। अरे दादा रे दादा। ओ काका, काका हो। हाँ। अरे तनी ही आओ तो। अरे कौनो दवाई जानत हो? कस दवाई? अरे कौनो कोच दिहिस। कहाँ कोच दिहिस? अरे अब का बताई कहाँ कोच दिहिस। बिरउआ पे चढ़ा रहे हैं। हाँ। और घाम रहा। हाँ, हाँ। और बढ़िया पुरवैया हवा लेत रहे। हाँ। बस पछवा से आवा, हाँ। बस कोच दिहिस। अरे का होगा है? अरे कौनो कोच दिहिस, बिरउआ पे चढ़ा रहे हैं। अरे, अरे, तुही तो ना हो हमरे ऊपर बम छोड़ दियो, हाँ? अरे दादा रे दादा। हाँ? हाँ? अरे बाप रे, घर से गा तो ऐसी किराने कब के बम भरे रहा, बाप यहाँ वो मार चूतर ऊपर कट जाए इनका अब, हाँ? झर से गा काका? अरे बाप, झर से मने छोड़ दियो, सोधे फाट पर हमरे मुँह पे यहाँ। तब? हाँ? अरे हम रोके रहन तब का करे लकड़ी लगाए दियो? रोके रहा। हम हाँ? लगाए दी? और तब क्या कोचा? हाँ। अरे ललमा। हाँ काका। अरे बघवा फुरे आवा है। अरे अफवाह ना फैलाओ। हाँ। सतर्क तो रहन परी। हाँ, हाँ, सतर्क तो रहे के पड़ी। गोरू भैंस के ख्याल रखो, बाल बच्चन के ख्याल रखो। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, ख्याल तो रखे ही के, हमहू सुना है तनिया। अच्छा। कि एक मिला के हम मारी सी पंजा ऐसे, हाँ। तो उन्हीं से हम नकवट लइगा है ऐसे। ये कहाँ, काका? अरे, यहाँ एक गाँव जोगिया है। हाँ। हाँ, बहुत तगड़ा बाघ आवा है। आवा है। हाँ, तो भले बतायो, अब हम सतर्क रहबे। हाँ, सतर्क रहो मोर काका। हाँ, नहीं, नहीं, बहुत अब हम जाए थे गोरू भैंस सब केरन हकाए कर बांध देबे। हाँ, हाँ, बिल्कुल बांध दियो, होशियारे रहो। हाँ। हाँ। ठीक है। अरे, हम तो अब खटिया यहाँ पर ना रहबे, हम चाहे हुआँ पक्का चढ़ जाई, चाहे कहूँ पेड़े ओड़े चढ़ जाबे, नहीं तो खाए ली। नहीं काका, हाँ? एक ठो हमरा सुराही धरा है, हाँ? सुराही, हाँ, हाँ। तू वहीं घुसर के वल्लो। कही थे कि अफवाह ना फैलाओ, हाँ। सतर्क रहो, तब तू तो मार हल्ला मचाए हो। नहीं, नहीं, हल्ला वल्ला अब ना हाँ, हल्ला न मचाओ। बस ठीक है, ठीक। हाँ, चलो अपन अपन काम धाम करो। बिल्कुल, चलो। बिल्कुल। निशान बना अपन वो ले आए यहाँ की। हट, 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 चलो।